हाँ, वही खड़ा। इहो डाल दिला, ईंटवो देवत, ले पकड़ा, हम बताई। तो हेलो गाइस, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है। तो आज हमरे भैया के बेटवा के बर्थडे है, तो ये दोनों भाई लोग साथ में मना रहे हैं, तो आपको दिखाते हैं। पहले आरती उतारा तब। आरती उतार दो। कौथा है बर्थडे इनके? सतवां। सतवां है। ये अच्छा। भैया हमरे चैनल पे इसे बना रहा है। कहाँ गए सब? हमार सलोनी या देखा ताकत यहाँ भैया, जैसे ताड़तिन यहाँ, जैसे कटे वैसे खाए। जैसे का हम खावे, तू ना खाबा का? हाँ, अरे, ऐसे ना कहा। ए दीवान। Happy birthday to you, happy birthday. ए दीवान। प्रतिमा अरे ना आया है। चला। बस करा, ज्यादा ना। कहाँ दे, बस दगाओ ना चाहे। हे, अब एक निकाल दे। एक ही बताओ ना। सबसे पहले ये खाओ। हे भाई, बस। वो कोई गुब्बारा ना दगाओ यार, शिवा। फिर अनुवादी करा दे। ए भैया। ये पगलो ज्यादा दिमाग बुद्धि लगावत हैं। जा पैसा लावा धरा है। जा, हमें दे दो। वाह, वाह, सब बहिन के हो गए, देख। दीवान सबके। कहाँ चली गो बच्ची? कहा त नहीं ना मानी। या। अब अगली दाएं हमार मोनेटाइज चैनल होइए, खूब तगड़ा वायरल करवाओ। Happy birthday to you. हाय राम। To you. To you, ये टू you. वही तो उनके न लागे। दीवान से, दीवान से, भैया। ए दीवान से, दीवान, इधर ही लगा। हमार ए, देखो। कुत्ता। ए, हटो, हटो। नहीं, तोड़ दे, तोड़ दे। तो गाइस, हमारी बहन देख रहे हो, हाइन है, हमारी बहन हाइन है, देखो। अरे, पहले केक तो झोंक ले। ए दीवान से, दीवान, इधर ही लगा। हमार भी फोटिया खींचिए ना। अरे, तू भी बचा, तू भी लगा ले। हटा, छोड़ के। ये नहीं लगा। जरा हमारी भी फोटिया, हमारी फोटिया के ले। तो गाइस, ये हमारी बहन है। हाँ, हाँ, पागल, और बढ़िया फोटो खींचा। हमारी बहन है, हमारी भौजी। ए, दीवान से दीवान खड़ा हुआ। ए, फोटो खींचा। भाभी ना, भौजी। भौजी, बर्थडे मनाए उठा। ए, ला। ला, फोटो खींचा।